दुलहिन, ये दुलहिन। का भवा अम्मा? देखती तो तनी कुछ हमरे अँखियन लागत है परि है। ओ अम्मा, कुछो तो नाहीं है, कुछ देखाबे नहीं करत है, हमें कुछ ही नहीं बिलगात है, अँखियाँ एकदम साफ तो देखात है। तोहरे कुछ देखाए? तोहरे कुछो ना देखाए। अपने काम के चीज हुअत है, बस वह देखात है। चाहे सात ताला के अंदर गाड़े धरे हुई, वहू तोहे देखाई जाई उ चीज तोहे। हमार काम हुआ ना, त कैसे देखाई इन्हें? ये अम्मा, का बनाई? बनेबू का? जाओ, साग भात बनाई दियो। ये अम्मा, वही साग, वही साग, साग खाए खाए में तो कचाई गई हूँ। हाँ, तनी आलू गोभी मंगाई लेती हूँ। खरिकत ही इतनी आँख पिरात ही, एउ तो इन्हें देखान नाहीं है, आलू गोभी खइहैं। जाओ, खेतन जाए के साग खोट ले आओ। हम तो चाहित था दुइनो के फूट जाए, पर हमरे चाहे का हुआ था। ये अम्मा, हमरे सगवा खोटे के ना आते, कैसन खोट जात है। होरी की अप्सरा, हमरे आगे ज्यादा पकठैठी ना कर। जैसे बिलात में पैदा भई हैं, खेत में गोह गोड़त रही, बाप दादा आज तक कहूँ शहर देखे ना हुई, ना आलू गोभी देखे हुई हैं। हमरे आगे ठूंठी बगारत ही। जाओ गुना तो ऐसन गुम्मा उठा के मारब कि शुद्ध हो जाबू। जाओ खेतन जाए के साग खोटो, और है साग बने, आलू गोभी खइहैं। बड़ी चंट सास है, लागत है माने ना। ए अम्मा, अब तू बतिये नहीं मनती हो। हम आज तक नहीं खोटे हैं, अब तू नहीं मनती हो हमार बतिया। हमरे अम्मा जात रहीन, खोट लावत रहीन, और ओकरे बाद में हम लोग बनाई लेत रहन, हम खोटे के नहीं जानत हन। और ना रोज हमरे लोग घासे पात खात रहन। चल, चल, तोहका हम सिखाई दीथे साग खोटे का। जा, हवड़िया लेके आओ। चल, चल खेते में तोहे बताई थे कैसे साग खोटा जात है। ये अम्मा, मोर अंगूठा बहुत पिरात है। का बसे पिराए लागता है अंगूठवा? अभिन तक तो नहीं पिरात रहा। वो अम्मा, सवेरे हम बार झारत रहू ना, बस मिचुल खाई गए हमारा अंगूठवा। ई मारे सवेरे से कोनो काम नहीं होत है हमसे, तो कैसे साग खोटाई? कुल होई, अंगूठवा ठीक हो जाई। जा, जा तू बसवनिया लेके आप, देखब कैसन तहार साग खोटाई। जाई थे अपने मनसेधू का मनाइब, जब मान जइहैं तब बात बन जाई, आलू गोभी खा जाई। नाई बुढ़िया हमसे साग खोटाई ले, बड़ी दुष्ट बुढ़िया मिली है हमें। इतनी होशियार है, इतनी होशियार है ई मोटकी घोलरी, ई नहीं जानत है कि डाल डाल त हम पात पात। हो महंत, साधना से तनी बाहिर आवा, देखा दुनिया में का हो रहा है। का होई गवा? तोहरी अम्मा कहिन है कि जाए साग खोट लावा। हमसे तो कहे ना हुई है, तोहसे कहे हुई है तो जा तू खोट लावा। जैसी एकर माई हिन तस बेटउआ तो है, कपूत है, माता के सपूत है। देखी एका पलझाई पलझाई तो बहुत अच्छी बात है। सुनता, तनी जाता बाजार से आलू गोभी मटर लिहा आवते हो, तो सब्जी बनाए लेवा जा। ठंडी के टाइम में आलू गोभी मटर के सब्जी बहुत नीमन लागत है, तो खावा जात। आशा बनाई देतन वहीं पर। मटर 100 रुपया किलो हवे मटर। मटर खइहैं, हम तोहरे टाइम पे मटर नाही लाई था। तो का भवा, 100 रुपया किलो तो है मटर, कौन ज्यादा महंगा है? तो ला पैसा दे दे, जाऊँ तोहे खाती मटर ले आऊँ मैं। 100 रुपया जो तोहे कम लागत है, हमें तो भाई ज्यादा लागत है। जे हमरे 100 रुपया होत तो हम तार मुँह देखतन, तुहे सुरतन। अब लेके जाए हम बाजार से लेना होते। तहार बाप दे गए है का पैसा जौन तो हम मटर खवाइब लाइके? हरामजादा, अम्मा के तो मैं वैसे सुनत हूँ, तोहार ना सुनियो, जा रे कि नहीं? जा देख जे हमें सुनावत है, वैसे समझे हो का? मटर लावे का कदी हमरे बाप दादा पर चला गए हैं। ई कौन तहार आदत हो, सवेरे सवेरे धमक दी हुए? जाई था अम्मा के बतावे हम। चुप, चुपचाप बैठे रह वहीं। अम्मा के धमकी ना दियो, जाने कि नहीं? का है गवा है, काहे ओका चुप करे डारत हूँ? अरे अम्मा, कुछ नहीं, ये कहत रहे कि जाई मटर लिहे आई, तो हम कहन कि नहीं, जौन अम्मा कहे हिन, साग कहे हिन अम्मा, तो सागे बने, नहीं लावे के है मटर, इन्हें मिनहा करत रहन। नाही अम्मा, ऐसन बात नाही है। चुप रहियो कि धर दे ठोरो। नाही अम्मा, ऐसन कौनो बात नाही है। ये कहत रहे जाई मटरवा लिहे आई, आज बनाई दियो। तो हम कहे नाही, कौन अब तो ये काल जाओ लिहे आयो, तो काल परौ नरौ भरे में बनाई दियो, बमहन कौन है। अब अम्मा साग किहिन है तो सागे बने। नाही अम्मा, सिर्फ बैठक नाही कहिन है, मरहू का। काहे का जबनिया खोले हो? सधी जाओ, सधी जाओ। अम्मा का आगे नाटक नहीं, नाई बदियन तोहे बताइब हम, औरो मारब। काहे का ओका घुड़कत हो? अरे अम्मा, छोटे बाबू थोड़ी न हैं जिन्हें हम घुड़कब। हमने कही तो चुपाई मारे बैठा रहो, जो अम्मा कही ना साग बने तो सागे बने। चलो, ज्यादा ददलो ना, चलो साग खोइटे चलो, बहुत देर हुआ था। अरे अम्मा, साग खोइटे जाब, अबहिन झारे बहारे बर्तन कुल परा है। अरे हम कुल झाड़ बहारे हन, बर्तनो माजे हन। जब तक तू यहाँ ददलत रहू खड़ी, बाढ़त रहू, तब तक हम बर्तन माजे हन, झाड़ बहारे हन। ये अम्मा, दूसरे खेत में चला जाई साग खोइटे, आजकल सब मार झगड़ा कुल कइ लिया थी ना। ये दूसरे खेत में ना देखा, अपने खेत है वहीं से खोइटे है। और तू हमरे जीते चिंता ना करो कि के तुहे मारी, के तुहे ना मारी। हमरे रहत कोई हाथ ना लगा सकत है, बस तू चलो। सुनत है? ए, अम्मा से कह दियो कि हम ओका मूड़ पिया थे, वो ना जाई। अच्छा, चला जा तू खोटिया। कहो अम्मा से। ए अम्मा, जा एका जल्दी लेवाए जा। जा अम्मा, कबले सगवा खोट के लेके अइबू, जा एका लेवाए जा। ना, सुअर तहार निबरू गाड़ू नहीं कहे। का हम कही थे, का तू कहा थे? लियो, कहा फिर से कहा अम्मा से कि अम्मा रहा दे का ना ले जाकर मूड़ पे आते, हम चली थे तेरे साथे। चलो, चलो, फिर से कहा, हम जाइत रह लेंगे और कहा अम्मा से। ए अम्मा, हाली से लेके जाओ एका साग खोइटे। कब आई सगवा, कब बनी, कब खाब? देर कर दी हूँ का अम्मा? चलो हाली से, बहुत त ईड़ी मेड़ी करत है, का जानी का ओका ददला थी। नास पीटा कहूँ के, ज्यादा गुदर गुदर बोल रही हैं, आप इन्हें बताई था। हाँ भैया, लागत है बला टली। सबेरे से ही मोटकी घौलरिया मारी सब में बुरा होलिया हमार बिगाड़ दिहिस। के रहे इनसे? लिया। तू हमें घूम के मारे आए हू का मोटको? हाँ, नहीं तो का तहार आरती तारब का? अपने अम्मा के आगे ढेर पिटिर पिटिर बोलत रहो, निबरा गाड़ू नहीं के। सुनो, आई हम जब तक रोटी और सब्जी, रोटी और भात बना तैयार चाही। सब्जी तो साग आई तबे बनी। साग खोट के लेके यहाँ अम्मा तहार और तोहरे अम्मा से हम साग छौंकाई। जाने कि नाई, री की नाई, रोटी और भात बना चाही। आई था हम। जौन कही तौन नाई, अपने अम्मा का आगे ज्यादा ऊ बनत हो। मन के तो हम कुछ कह नहीं सकतन, आ तू अपने आप का बड़ा ऊ बनत रहो। का जाने रहो, तुहा हम मारी भी सकित है, वन्हे नहीं कुछ बोल सकती, तहारो ना साहब हम। कहाँ रह गए रे? के जनी का भी मेहरी अंदरवा घुसरी रहा थी, का जनी का ओका दोदल दोदल समझाए डार थी। आयन अम्मा, वणिवा ले ली, भुलाई गए रहन। बात ध्यान से याद राखे, सुने रहे, रोटी भात रेडी चाही हम आई तब तक। इनाय के हम से आई तो काम करिए, साग तोहरी अम्मा छौकी हैं।